क्या बात है? हेलो, हेलो परदेसी बाबू, इस समय आप कहाँ हैं? हेलो। हेलो। Hello madam. कहाँ से बोल रहे हैं? इस वक्त जी हाँ। हम अवध संगीत पार्टी एवं ऑर्केस्ट्रा ग्रुप, ग्राम पिछवाड़ा, पोस्ट सिया, जनपद अम्बेडकर नगर, अर्थात मिजौड़ा चीनी मिल से बोल रहा हूँ। काम क्या कर रहे हैं आप? इस वक्त मैं जी हाँ। पेपर पढ़ रहा हूँ। पेपर? जी हाँ। आपका पेपर कितने पन्ने का है? ज्यादा नहीं, चार पन्ने का है। चार पन्ने का? जी हाँ। क्या बता सकते हैं कि पहले पन्ने में लिखा क्या गया है? जी हाँ। क्या लिखा गया पहले पन्ने में? हमारे पहले पन्ने में लिखा है जी हाँ। कि नैनीताल में क्या हुआ नैनीताल में? नैनीताल में आग लग जाने से जी हाँ। सारी मछलियां पेड़ पर चढ़ना शुरू कर दी हैं। उस आग को काबू पाने के लिए पेट्रोल की बारिश की जा रही, लेकिन अभी तक आग को काबू नहीं पाया गया है। अरे मोरी मैया रे मैया, ए परदेसी बाबू। जी हाँ। और दूसरे पन्ने में? कश्मीर के कुछ इलाकों में क्या हुआ कश्मीर के इलाकों में? कश्मीर के कुछ इलाकों में ज्यादा गर्मी पड़ जाने से मुर्गियां उबले उबले अंडे देना शुरू कर दिए हैं। हाय रे मोरी दैया रे दैया, तो भगवती ले जाए। ए! जी हाँ। और तीसरे पन्ने में? ये बताओ, महिलाएं आई हैं? हाँ, आई हैं। अगर हमारी माताएं बहनें आई हो, आई हैं। तो हमारी बात को ध्यान से सुने। सुन रही हैं। अगर वो अपने सिर के बालों को क्या करें वो? लंबे, घने, मुलायम रखना चाहती हो, तो क्या करें वो? यूरिया उर्वरक खाद का इस्तेमाल करें। तो फांसी ले जाए नदिया गड़ऊ। कहे बहिनी बतावा, कहूँ डाई यूरिया डारे बार बढ़ाओ करिया होइ जाए, पक, तोका फांसी ले जाए। ए, और चौथे पन्ने में? जिनकी आंखों से दिखाई ना देता हो, तो क्या करें वो? दूर नजदीक की रोशनी में फर्क हो, तो क्या करें वो? अगर अपनी आंखों को हमेशा हमेशा के लिए साफ रखना चाहते हो, तो क्या करें? दोनों आंखों में 50-50 ग्राम चूने का इस्तेमाल करें। तो फांसी ले जा नदिया गड़ऊ। कहे काका ई बतावा, अखिया में चून लगा लेबा तो तोहार अखिया रहे कि चली जाए? हमेशा के लिए साफ हो जाएगी। बक, तो फांसी ले जाए। हाँ। और पांचवें पन्ने में? मैं खुद आ रहा हूँ। आइए, excuse me, please come here. आप ही का जरूरत है, आइए। ए हमार मुर्रा। का हमार भैंसा? हाँ, जब कही हे हमार मुर्रा, तो का भैंसा, तो हम कहा, हाँ। आइए, आइए। हौ हाँ ना, हौ हाँ ना, आराम से। आइए। हाँ। तो रई, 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 रई। ओ रई, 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 रई। हे रई। अरे मोरी जनिया। अरे जनिया। हे मोरी जनिया, ओ तोहरी चला करई दुकनिया, मोरी जनिया। तोहरी चला करे दुकनिया मोरी जनिया, हे जनिया, अरे हे जनिया, और तोहरी बनी रहे मसीहा। मोरी जनिया, मोरी जनिया, मोरी जनिया, तोहरी बनी रहे मसीहा, मोरी जनिया। तोहरी बनी रहे मसिनिया मोरी जनिया, ए जनिया। का रजवा? पहली बात रजवा फजवा त कहू ना। काहे बदे? राजा जानत के का कहाथे? नाही, तोहिन बतावा। जौन पहले पतरिया बनवत हूँ। दिल के राजा। अरे जनिया, और रातौ दिना चलाई दुकानिया मोरी। मोरी जनिया, मोरी जनिया, मोरी जनिया, रातौ दिना चलाई दुकानिया मोरी। हेलो, यहाँ पर